ठीक है काकी, हम उतना कइ देबै। और हमरे सबन के हियाँ भूसा ढोवा नाहीं जात है, और दो टाइम नाश्ता चाही और सिंधी बीड़ी चाही। हे नीरज भैया, हे सुनो। यहाँ आओ, यहाँ, यहाँ। हाँ ठाकुर साहब, बताएं। कैसा हमार सीना चौड़िया के चलता हो? का करी ठाकुर साहब, गेहूं वहूं काट दिया है और रख दिया है भूसा ऊसा घरे, और फुर्सत बा एकदम बिल्कुल फ्री भए। अरे नीरज भैया, केउ हमहू बतउतो, मजदूर नहीं मिलते भाई, बीसन बीघा गेहूं सब वैसे खड़ा बाटे, चार बूंदी गिर जाए सब बेकार होइ जाए। अच्छा, देखो ठाकुर साहब, अपने गाँव में आदमी मिलिहैं ना। हाँ? दूसरे गाँव में जाबो तो शायद मिल जाए। बताओ केउ जानत हो तो। भैया हमार तो कटिन गवा है, हम देश दुनिया ठेका थोड़ी ले हैं। अरे हे नीरज भैया, कहाँ जाई यार? ना गड़बड़ खिया देखी, शायद उनके खिया केहू मिल जाए। हेलो, हाँ बहिनी, और सब ठीक है? जल्दी जल्दी हाथ चलाओ, अब्बे गेहूं काटे जाए का है। करी तो है अम्मा, सगरो काम हमइन से करवाऊ। हेलो। हेलो। कहाँ चले यार, फोन वोन काट दिया? अरे ऑफिस में कंप्यूटर चला रहे हैं। ऑफिस में? रखो, फिर जौन बाद में बात होई। सुबह साहब सुबह आ जाए, दिक्कत हो जाए, देखो। हाँ, हाँ, ठीक है। अरे जल्दी जल्दी हाथ चलाओ। अरे तो है अम्मा। पता नहीं का फोनवा में लाग रहा थे दिना भर। अच्छा, अब ना भरो, पहले गोबर भरो। हाँ बहिनी, हाँ। अच्छा? हेलो। अरे हाँ, हाँ, ई कहन ना कि उ तोरे मोबाइल के रिचार्जवा खतम होए वाला बा, आज काल में खतम होई। हाँ। हाँ, तो हम कराए दीत बाटे ना, 399 वाला। हाँ, ठीक है। हाँ, और का करत हो? अरे, ऑफिस से फाइल बहुत दिन से अटकी रही, खोले जाए रहे। नहीं, नहीं, नहीं। बहुत जरूरी काम कर रहे हैं। नहीं, नहीं, कह लियो, कह लियो, कह लियो, बात मत करवा। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। फिर फोन में जुट गए हो? अच्छा, ठीक है दीदी, रखी थे। उस शहादतगंज वाली दीदी के फोन आवत है, उनहू से दुई बात बतला ली। ई ठाकुर हमरे घरे कहाँ घुसा चला आवत है? अरे मंथरा काकी, तुमसे बहुत जरूरी काम है। का है, बोलो। अरे मंथरा काकी, का बताई, बीसन बीघा गेहूं बाय, खड़ा बाय सब वैसे, केउ कटैया नहीं मिलत बाटे, यही मारा हम दूसरे गांव तोहे लगे आवा हन कटावे। अब एक्को पानी गिर जाए, एक्को बूंद, हैं, सगरो गेहूं बेकार जाए। तो मंथरा काकी, हम कहते हैं गेहूं हमार कटवा दो भाई। अच्छा भैया, ये बताओ, उ जिसे धनवा कटवाए रहे हो, का कहत बाय? वही से कटवा लो। मंथरा काकी, अब तू रिसियाए गए हो। अब धनवा काट ले रहे, अब कि उनके ससुरारी में बियाह पर गए बाय, वही 10 दिन से हाँ ससुरारी में है। मंथरा काकी बहुत रिक्वेस्ट करते हैं, कटवा लो, नहीं तो एक्को बूंदी गिर जाए तो एक्को अन्न घरे आए ना। नीक फसल तो दूसरे से कटवा लेत हो, जब खराब फसल होत है तो मंथरा काकी का याद करत हो। काकी, अगर मजूरी लेबू तब वो सबसे बढ़ा के देबे, और लौनी पे कटबू तो सबका तीन दी, तुम्हें चार देबे हम, लेकिन अब की कटा दो, रिक्वेस्ट है, और अब की बार से हर साल तुहिन काटियो। अरे भैया, तू रहा दो, अगले साल यही कह रहे हो और कटवा ले हो दूसरे से धान। नाही काकी, काकी जान दो ठोकरे जबान दीत हन, जौन कह देन तौन कह देन, अब की से आगे हर साल तुहिन कटबू। अच्छा, अच्छा भैया, तो फिर तब की के जबान दी, तब की ठोकरे के नहीं रही? अरे चाची, अब तू दिल पर ले ले हूँ। अरे तहार गिदहरा होई, तोरे से न करबू तो कैसे चले आगे? हमार खेत समझो तहार खेत आटे। अब की कराए दो, आगे से तुहिन हर साल काटी हुई। अच्छा भैया, ठीक है, पर अब उतना सपरत नहीं। हम गेहुआ तो काट देबे, पर बोझ बांधे के ताई तुहे आदमी करे के पड़े और दवाए के ताई तुहे मनई करे के पड़े। अच्छा ठीक है काकी, हम उतना कह लेबे। और हमरे सबन के हियाँ भूसा ढोवा नाहीं जात है, और दो टाइम नाश्ता चाही और सिंधी बीड़ी चाही। चलो ठीक है, फिर हम कह देबे तारा, लेकिन कटवा दियो। ठीक है भैया। अबे जाए भाई, उधर दक्षिण गाँव जाए भाई, मने वो तरफ से करब, आधा तू काट लियो, आधा मैं काट लियो। अच्छा काकी, फिर चली थे ना? ठीक भैया। पाए लगी। खुश रहो भैया। तो सुबह रही ना आ जाओ फिर 4 बजे। ठीक है। सुनो, कल सुबह 4 बजे हंसिया लेके तैयार रहियो। खाए ले हैं थरिया भाई, और देही में कुछ लागत नहीं भाई। हमें देखो, घुघू पत्तल खा ली थे तो फिर देखो कितनी मोटान है।